इन्हन तो हमार अमवै पूरा तोड़ लइ जात हैं, देखात ही नहीं। जय राम काका। जय राम, जय राम। और का हाल बा? ठीक बा। का लोढ़े भैया? हाँ काका। अरे जानता है, ये जौन तोहरे गाँव के लौंडैन है, ये सारे गलत टाइम पैदा भा हैं। ऐसे काहे कहता काका? अरे देखत है, ये भोसड़ी वालन के पूरा अमवा चाट लइ जात है, देखत है? हाँ? हाँ यार काका, तोड़ तो लइ जात है। देख ले, क्या कही अब तोहरे गाँव के लौंडन के। सही कहत है यार, जानत है, इन्हन के चक्कर में हम साला न ठीक से खाए पावत है, न ठीक से सोए पावत है, साला खा पिए सब पहाड़ कइ दीन है। सही कहता काका। हैं? ये जानत है? भोसड़िया वाले गाँव में बहुत हरामी है। ये तो जानत है, अब अगर आउब ना, अगर केहू का अगर पेड़े के नीचे देख लेन, तो सही में कहत है, उनकर गोड़ हाथ तोड़ डाउब, चल पहाड़ कइ देब उनकर से। ठीक है काका। जान ले हम। का काका, तू सही में इतना मार देबे? अरे सही में कहत है, रुका रहा, गुटखा खा ली त बतावा। हाँ, का कहा है? कहा तू सही में इतना मार देबे? अरे मारे कहत हाँ। अरे उन्हन सारन पाई जाम ना, तो मार मार के अधमरा कइ देबे ही। मारे घना डंडिया, हिले सारी मारे। अरे अच्छा करा डंडी दही, डंडिया ओकरे गड़िया में डाल के। अरे मार। ऐसे मार देबे काका तू। अरे तू सोचा जिन अबे। इहो जान लेहा कि जान ला हम ओका इतना न मार देई कि हमरे हाथे खून न होइ जाए। का काका, एक बात पूछी तोसी? पूछा। जौन गाँव भौजी हरे हई नी, वो सब आए के लग्गल एक खुदियार के मोल एक चले गए हैं, उनका कुछ न बोलबे? अरे यार, तू अब भौजी कहत है। अरे तो उधर गाँव के लौंडे न हैं। अरे यार, तू समझत नहीं है। का हो? बात ई है कि जैसे हमरे चली गई नैहरे, तो नहीं भौजिन हरे आई हमार सेवा पानी करसिन। सेवा? पानी दाना कुछ हमका चाही तो नहीं देथिन आई के। अच्छा। हाँ। एक चीज जान ले लोढ़े भैया। हाँ। यह गाँव के जौन भौजिन यहाँ ना, उनके बारे में कुछ कहा जिन, नहीं ये पेल। का पता? अरे, वो माँ करेजा हिन, उनका जान ला हम अपन पगड़ी दे सकी थी, अपन टी शर्ट दे सकी थी, अपन लोअर दे सकी थी, हियाँ तक अपन जमीन जायदाद सब दे सकी थी। अरे जान ला सरकारी तौर पे उनका हम अपने राशन कार्ड पे नाम चढ़वा सकी थी, जान ले है सर। अच्छा। हाँ। अरे यार काका, इतना देर से बैठा है, कम से कम कुछ खियाई न पियाई दे। अरे का खाबा बतावा, नमकीन बिस्किट खाबा, पार्ले बिस्किट खाबा, क्रीम बिस्किट खाबा, हाजमा गोली खाबा, बतावा का खाबा? सोच रहे जाता नमक ले होते हम खाई ले। भाग! अब है आमे के नाम ले तो गोदिये चाप देबै। अगर चाहत आ हमार तोहार दोस्ती रहा है तो आमे के नाम जिन लेहा, बताई देते हैं। ठीक है, फिर जा बिस्कुट लेके आवा। हाँ ठीक है, लावत है। पार्ले जी लेके आया। हाँ पार्ले लाओ, पार्ले लाओ। जात ही पानी ओनी लावे, लेकिन एक चीज जान ले नाती, जानता है हियाँ लौंडे बहुत आवत हैं, आमे ओमे ध्यान रखा कि वो आम तोड़ न पावे। हम जात ही पानी दाना लेके आवत ही। हाँ? ठीक है। ठीक है। ठीक है, टेंशन नहीं ले, क्यों तोड़े? अरे, ई ककवा कहाँ जात बा? एकर अमवा के रखात है? रुका, हम जात ही। रुका, आज जौन काका ना सबका मारत रहत है ना, आज पूरा अमवा चाप दे आऊ। और लोढ़े भैया, हियाँ का करता है? कुछ ना हो, बस ऐसे बैठे ही। एक बात जान ल लोढ़े भैया, तोहरे जैसे गाँव में आदमी केउ नाई बा, बहुत ईमानदार आदमी हा तू। तोहरे जैसे आदमी कौनो गौना में नाई बाटे, गौना में छोड़ा पूरे प्रतापगढ़ जिला में नाई बा, जिला में छोड़ा पूरे दुनिया में नाई बा यार। बस करा यार, बस करा। तुहू लड़के एकदम हीरा है। हीरा ना, हम जलजीरा, असली हीरा तू हा। अरे, अरे। भैया तोहरे जवानी के चेहरा पे नूर चमकता है, नूर। हाय। और तो और पूरे गांव के लड़कियन फिदा है तोहरे चेहरा पे। सही में? और का? अरे, अरे। मैं तो बहुत बड़ा दानी आदमी है, जौन दान करत ना पूरी पूरी हीरोइन फिदी है तोहरे ऊपर। अरे। और सुने कि तोहरे दुआरे भिखारी आवत हैं तो खाली हाथ जाए ना देते तू। छोड़ा बात, तू काम का है बतावा? अरे सोचत रहिए दो चार ठे अमवा तोड़ ले। अमवा पूरी अमवा तोड़ लइया यार, पूरी पूरी आम तोड़ लइया। काका बोलिए तो। काका का हम देख रहे भैया, तू जा आम तोड़ा। देख ले मना। हाँ, तू जा पूरी आम तोड़ा। जाई? जा, जा, जा। चढ़ के तोड़ा। जा, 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 पूरा तोड़ लइया। गिन के भैया चार आन तोड़े ही। अरे कोनो बात ना आए हो। अरे भैया तोरे सामने केउ ना आइबे। अरे, अरे कोनो बात तोरे मुँह से गुलाब चुआई। अरे। चार आम। ठीक। अरे सुगुआ, ते हमरे बाग में का करत है? ये आम कहाँ पाए है? हमरे के आम तोड़े का? लोले भैया एकदम कबाड़ आदमी यहाँ तू, एकदम नालायक आदमी यहाँ। तू इनका आए बच्चा ना, हमके काका कहा, काका हो जौन देख ले भाई। अबे सफाई जिन बतला तू। हाँ, अबे मांगे रहे काम ला, ये काम ला, जात ही। जौन देखा तू, हाँ? काका जितना बात बोले सब गलत बोलेस, एको बात सही ना बोले। जानते ही है ना हम कैसे आदमी यही। ए, तोहका हम जानत ही तू कैसन आदमी है। तू अगर चाहत हमार पूरा बगिया कटवाई दे, तबे हम कहत ही सवेरे सवेरे हमरे काहे नून मरचा लगावत है इतना, हाँ? हम जानत ही तोहका। भाग, भाग यहाँ से, भाग, भाग यहाँ से। सारे हमार बगिया पूरा तो आम साम सब तोड़वाई देता है। तोरे सब समझ में नहीं आवत बा। देखत हा, हम ये जौन है इनके खातिर गए बिस्कुट उस्कुट लावत, हमार पूरा मारे आम साम तोड़वाई देहन। सब ऐसन कौनो भरोसे लाए ना आया है। ओ यहीं लग गल खुदियार लगी न, उनका कुछ न बोलबे। अरे यार, वो तो गाँव के भौजी नहीं। देखा दे। अरे नाही काका, जाता नमक ले जाता है, सोच रहे हम वो खाई ले। भाग लोड़वा, तू जौन है चाहता। अरे यार।